एक बात पूछी? हाँ। गुस्सा मत ना। हाँ। कहा तई तू छाता के छेद बंद करत है ना? हाँ। का गाड़ी छेद बंद कइ लेबा? अगर तोहार बल्टी टूटी फूटी होए, ओमन छेद भा होई, हम ओमन चत्ती लगाई, ठीक बा? उहो बनाई, अगर तोहार साड़ी ओड़ी फाट होई, उहो सी है। नहीं। हाँ। हमार साया फाट गई, हम चत्ती लगाई जाए। तोहार साया फाया होई, हम सब सी देब, लावा, उठाई लावा साया। ये टूटा फूटा छाता होई, सियाई ल्या, बल्टी टूटी होई, टाँका मरवाई ल्या, अउ फरुआ टूटा होई, बेंट लगवाई ल्या। का कबाड़ी काउ काउ लेत ह? कबाड़ी तोका देखात ही। हाँ त भैया, ई कुल टांगे कबाड़ी न लागत ह, हमरे खी बहुत ज्यादा प्लास्टिक पड़ी बाटे, चला ले ल्या। कबाड़ी न होए, ठीक बा, हम छाता के मिस्त्री, छाता अगर फाट होए, ओकर केवाच टूट होए, उ सब सिस्टम सेट करी, ठीक बा? हम अबाड़ी कबाड़ी ना वाला है, ठीक बा? तोहार साइकिलियो कबाड़े से लागत बाटे। ज्यादा अगर चिबिर चिबिर बोलबू ना, जैसे छतवा सीत ना, वैसे तोहार मुहनो सी देब सूजा लगाए के ऐसे। अच्छा चला ठीक बा, प्लास्टिक ना लेबा, चला लोहा ले ल्या। लोहा ना लेब, ठीक बा, हम कहते छाता सीत है, हम छाता के मिस्त्री है, फालतू बहस जिन कर, चल भाग। अच्छा हे भैया, रुका, रुका। हाँ। हमरे भौजी छाता सियहीं, चला हमरे घरे। छाता फाट गई बा? हाँ। हाँ, चला। हाँ, आवा। ए, छाता सियाइ ले अगर फटा होई। अरे भैया, ई खड़ी रहा, हम अपने भौजी को बुला के लात। अरे बहरवा ही खड़ा रहा, चापे चला आवत है। ठीक, जल्दी बुलावा, समय ना है मेरे पास। भौजी, हियाँ आवत। ए भौजी, तोहार जीजा आयन, जल्दी आवा। का रे, हमार जीजा हैं? अरे तुम तो कैसे तो छाता बनवे वाले मनई के लिए आई का यही? हाँ, तो छाता बने वाला मनई हेरत रहे, जीजा नाई हेरत रहे, बड़की आई बाटू। और तू हियाँ नाचे आई बाटे कि आई यहाँ काम करे? दिन भर काम करत रहत, काम करत हम डिप्रेशन में चला जाइत है। ई नाते जब जानते हो काम से थक जाइत है ना, थोड़ा नाच गाय लेइत है, कूद लेइत है, बजाई लेइत है, हमका अच्छा लागत है, मनोरंजन हो जात है। हमरे सामने नाचा गावा जिन करा करा, जानता है? हमें ना बहुत ज्यादा परेशान हो जाइत है, हमहू नाचे लागी थी, हमरे अंदर ना कि कुकुर पैदा हो जात है। देखा, फालतू बात जिन करा, जौन काम है तो अपन काम कराओ, काम कराई जा। हाँ, हाँ, रुका, छाता लेके आवत है। हाँ, लेके आओ तुरंत। मेरे पास समय नहीं है। केस भैया, जल्दी लेके आओ, पैसा लेबा, फ्री में थोड़े ना बनौबा। तू चुप मारबू कि ना, ज्यादा बोलबू? ज्यादा बोलबू, निकारी सोचबा, रुका, निकार तोर मुंह ना सीन दे। अरे हे भैया, हे, हे, ज्यादा ना, ओवर ना, समझा? अब हम सोचबा, निकार मुंह ना सी दे तो, ठीक बा, कम बोला, दूर खड़ी हो, वहीं खड़ी हो, ई खड़ी रहो। अरे, का तू तो लड़ाई फाने जैसे मैं घरे के मनई है। ई बतावा, एक के हईन? हमार ननद हईन। छाता ये बनाई, तू बनवाबू? हम बनवाओ। तो इनका भगावा ऐसे। काहे खातिर? दूर जाए, तू बनवावा, बात करा। हाँ, चला। ये बतावा, मन का प्रॉब्लम बा? ये प्रॉब्लम बा, छतवा पूरा खुलत ना, तिरिया टूट गया है कुल। अगर छतवा पूरा ना खुलत ना, जब पानी बरसा लागे ना, ऐसे आधा के मुड़वा ऐसे डाल लेबू ना, तब वो बारिश से बच जाबू। अरे, पूरा शरीर ये भीज जाए, जाना कि ना, पानी हमरा ऊपर कुल टपर टपर चुए। तोहार मुड़वा तो बचा रहे। मुड़वा बचाए का करबई हम? चला, ठीक, बन जाए, बतावा। हाँ, तो ठीक है, बनाई दे, यही लागे। हाँ, यही लागे बनाई दे। का हम कंपनी है, का मशीन है, यही बनाई देब? आए तो का 100 साल लागे छाता बनावे में? कम से कम एक हफ्ता लागे जाए सर्विस सेंटर, ठीक बा? वही सर्विस सेंटर में बने, बन के फिर आए। छाता सर्विस सेंटर जाते भैया? अरे भाई, तीली टूटी बेगर तीली, का तीली अपने लगे हम रखे बाटी का? हुआं कंपनी में जाए, वो तीली बनत है, ठीक बा? वो तीली ला के आए, अगर ये फाट होत, एकर हुंडी टूटी होत, हम यहाँ लगा दे। देखा बाबू, हुंडी लेहे बाटी और सूजा रखे, सी दे। आए भैया, जना गाड़ी मोटर आटे छाता ले जाए सर्विस सेंटर, हम तो पहली बेरा सुनत हई। हमरे यहाँ जितना मिस्त्री आथिन, तरहिन बनाई चला जाथिन। एक काम करा, जानता हूँ? हाँ। हमारे पास सामान है, बकवास नहीं करा, 500 रुपया निकाला। 500 रुपया? और का? एक छाता बनाए 500 रुपया भैया? अरे भाई, 1000 ले, ठीक बा? ये तो तोहार से बात तो कम लगा दे है। जितना मुर्गी ना उतना मसाला, जितना जो ना है पैसा ना लागे, उससे ज्यादा छाता ले लेता है। अच्छा, तू ही बतावा, तोरे बियाह में कितना रुपया खर्चा भरा हुए? उहइ 2-3 लाख। 2-3 लाख ना? हाँ। लेकिन तोहार पति अब तक तोरे पीछे कितना खर्चा किया हुए हैं? उहइ 12-15 लाख। तो फिर ऐसे होबे करथे, जैसे नया सामान ले हो, कोनो गाड़ी ले लेबू, ओमन जानते हो जितना के नया लेबू ना, उससे ज्यादा मन बनवाई लग जात है। 500 रुपये लेबा? हाँ। हाँ, तो 500 रुपया हम तोहे दे देब, लेकिन एकर अलंजर पलंजर कुल चेंज कर दे। हाँ। अरे भाई, तू टेंशन जिन ला, एमन जितना समस्या हो हम सब बना देब, ठीक है? तू टेंशन जिन ला, हम जो है ना, हमरे कितना बढ़िया मिस्त्री यहाँ आसपास क्यों ना आए हैं। करे बिट्टी, नवा छाता मंगाई ली कि इनका दे दी बनवावे बरे? का नवा छाता मंगाई ले, बोले, या पूरा घरा उठाए के दे दे, ले आवा, दे दे, उड़ावा ना भैया, कमाते हैं, उड़ाए दे जितना पैसा पावा। और हमार बात सुन ला, अगर तोहार बल्टी टूटी फूटी होए, ओमन छेद भा होई, हम ओमन चत्ती लगाई, ठीक बा? उहो बनाई दे, अगर तोहार साड़ी ओड़ी फाट होई, उहो सीत है। नहीं। हाँ। हमार साया फाट गया, हम चत्ती लगावे के। तोहार साया फाया होई, हम सब सी देब, लावा, उठाई लावा साया। सी देवा? और का? मतलब कितना सीबा, सूजा सीबा? अरे मशीन रख के घरे भैया, तोहार साया ले जाब घरे, ओका बढ़िया धोलवाऊ बोलवाऊ, फिर सीएफ सीख लाई तोका देब, हमका पैसा से मतलब बा। साया कै रुपया लेबा? साया को 30 रुपया है। 30 रुपया? और का? हमरे यहाँ 5 रुपया में काम हो जाता, मर्दवा जात फटाई पहिनब का दिखात बाटे, उ तो धोते ही नीचे रहे। हाँ तो ठीक है, साया फाया के बात छोड़ा, एक ला पैसे दे। देत ही, देत ही। हाँ, दे। हाँ, ला। चला ठीक है, जाते हैं यहाँ। ठीक बा, लेकिन जल्दी लेके आया सर्विस सेंटर से। अरे भाई, तू टेंशन जिन ला, आ जाए तोहार सामान। काहे के जानते बाटे भैया, बारिश के महीना बाटे, बारिश होता है, बिना छाता के काम चलत नाहीं। अरे भाई, मिल जाए, परेशान नहीं रहा। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। उ नंबर उम्बर अपन देबे, कैसे हमें पता चले कब लेके अउबा? का करबू नंबर जना, हमार गर्लफ्रेंड, बतियाबू का? बतियाब ना, लेकिन पूछब तो भैया, छतो बन गयो सर्विस सेंटर से कि नाही, कब लेके अउबा, कैसे लेके अउबा, कहाँ लेके अउबा, केकरे घरे देबा, हमरे घरे देबा, दूसरे घरे दे देबा? अरे भैया, तोरे गाँव में रोज एक चक्कर मारी, ठीक बा, तोरे दुआरो कहीं जाई तो रोज। अच्छा, चला तब ठीक बाटे, लेकिन जल्दी ये कोशिश करा बनाई दे। अगर बन जाए ना, कल सवेरे लेके आ जाब। ठीक बा, ठीक बा। हाँ, तोहरे यार सड़िए फाड़ रहे, सिया ले तू ना आई। अरे हे, हे, ढेर छिनरा जिन, ना तो अभी मार तोहर जवानी झर जाए। साइकिल पकड़ा, साइकिल, साइकिल पकड़ा, पकड़ा। हाँ। ए, एकर जानता हूँ, देखा कपड़वा फाट दे रे, छेद भवा। का तो यो सी दे। अरे वो डिजाइन है पगलू, फाट नाई बाटे। यार देखा, देखा। अरे हट, तू चड्ढी नाई पहने यहाँ, कहा तोका चड्ढी मंगवाई दी नवा। चड्ढी नाई पहने, देखा ला, देखा, चड्ढी नाई पहने है। कौन चड्ढी पहने? पूरा टंगरी खुली बा तोहार। चड्ढा है। अच्छा, हाँ। ले आपन पकड़ा, निकला हियाँ से। चला ठीक बा। हाँ, जा। जात ही। ठीक बा, जा, आपका तोर गोड़े धइले। हाँ, तो जल्दी, जल्दी लेके आए छतवा। चला, जना छाता चला गवा सर्विस सेंटर, छाता बन के आई जाए। हम तो सोचे रहे तहूँ सर्विस सेंटर भेज दे, तहूँ एकदम नई बन के आई जाते। हाँ, तो जा तू नई बन के चली आवा, हमें जरूरत ना है ना, समझो। ये टूटा फूटा छाता होय, बनवाई ला, बल्टी होय, सियाई ला। आवा भैया, जल्दी से केहू हो चलावा। अच्छी हो देखा भैया, तू बाहरे से बोलायो तो केस घर में ले आया यार। अरे भैया, घाम लागत रहा, थोड़ा छाँह ले चला आया और का। मतलब तोरे घाम लागे, केहू घर मिल जाबा, देखबा ना के बा के नाई ने बहरे भीतर। अरे भाई, का तोहर घरा ले लेब, हाँ? एका कब्जा कर लेब का? कौन भरोसा, अब है काई घर हमार आए तब। अरे भैया यार, गरीब आदमी थोड़ा यार, अरे छाँह लेब का, कुछ हो जाए तो का भगवान भलाई करिहैं। चला ठीक बा, होई जा। जा अपना जानते हैं। हाँ। तोहार छाता उता फाट हो, सियाई ले। नहीं यार, हमरे छाता बटबे नहीं आएगी, सरवा काउ फाटे, काउ सियाई, हमरे ना आइबे छाता। अरे भैया जानते हैं, थोड़ा देर आराम करे, फिर चला जाब, जानते हैं। अरे नाही भाई, जा यार, हमार मेहरारू अंदर इंतजार करता है। तोहार मेहरारू अंदर बा? कहाँ वहीं जाता है यार भाई, रुक जा, ऐसा ना मन बा। फेरी ओरी वालेन के सारेन कोनो भरोसा रहत नाहीं, कब केकरे मेहरारू के लाइन मारे लागे, कब केकरे मेहरारू के आँख मार दें। देखा भैया, हम ओमन के मनई नाहीं, हम बहुत सज्जन और बहुत सीधा लड़का है, ठीक बा? हाँ, तो हमरे गाँव में जइ जने आवत हन ना, सब सज्जन ही रहत हन। अबे एक मिली फेरी वाला रहा सरवा, एक मिली नए नए बियाह भरा, ओकर मेहरारू सरवा लेके भाग गया। देखा, हम बहुत सीधा है, बहुत शरीफ आदमी है, लेकिन हमका ना रज के अपने घर में जाए तो तोहर मेहरारू देखब हम। नाही भाई, अरे यार, हमार मेहरारू ना देखे का है। अच्छा, ये बताओ, तू काव काव सिए था, हाँ? हम देखा, अगर साड़ी फाट होय, लुआ फाट होय, ब्लाउज फाट होय, ओका सीत है। अगर तोहार छाता फाट होय, ओका सीत है। अगर बल्टी फाट होय, ओमन चकती लगाइत है। सारा काम हम करी, ठीक बा? देखा मिस्त्री, हाँ। ना हमार बल्टी फाट है, हाँ। ना हमार साड़ी फाट है, हाँ। ना हमार छाता फाट है। हमें एक शर्ट सियावे के है, शर्ट सी देता ना। दर्जी सरवा 300 रुपये शर्ट लेते हैं, अगर तू सीबे त 20-20 रुपये लागे। अब मतलब तोहार साड़ी साया नाहीं फाट बा? नहीं भाई। मतलब तू साड़ी साया पहिने था? हाँ, हमरे मेहरारू वाला। हाँ, तोहरे मेहरारू को जाने ना फाट बा कि नाहीं फाट बा, रुका हम उससे बात कर लेते हैं। नहीं यार, जबरदस्ती ज्यादा ना कर, बता देते। हम कहा था शर्ट तू सी पावत था कि नहीं आई? हाँ, हाँ, शर्ट सी लेत भाई, शर्ट सी लेत है। तो कै रुपये लेत है एक शर्ट के? उतारा सीधे, उतारा। हाँ? उतारा सीधे। ये का नाहीं? हाँ। दूसर खरीद के लेके आऊ तब, मारा फाड़ दिए रहू। अरे भाई, जब तू खरीद के नया शर्ट लेबा, तो का करे ओका सियोबे करबा? हाँ, तो वैसे पहन ले ही, सियावे वाला शर्ट। अच्छा, मतलब एक शर्ट के कपड़ा लेबा? हाँ, उहै। हट जा। अरे भाई, कहाँ वही हो गया, हाँ? अच्छा, हाँ यार। ये तख्ता बैठिया, आराम से छा। अरे, घर में जा, तोहरे मेहरू के लगा ना, तो बढ़िया छाँ लागे। नाही, ये बढ़िया छाँ लागत बाटे। तू सारे हमरे मेहरारू के पटावे चाहत बाटा। अब है मेहरारू के लगे ना, कूलर वूलर चलाओ बा, एसी चलाओ, पंखा चलाओ बा, हुआँ ज्यादा बढ़िया मजा आए ना, अच्छा। नाही यार, दहेज में कुछ नाही मिले, ना पंखा, ना कूलर, ना एसी, कुछ नाही मिले। यहाँ तक एक बेना नाही मिले। अब बेना ना मिले? नाही भाई। अगर बेना हो, तहार मेहरुआ हौके ना, तब हमका मजा आए। अरे सारे, हम कहत बाटी कुछ नाही मिले। तू बैठा, एक बात पूछी, हाँ। गुस्सा मत ना। हाँ। कहा तई तू छाता के छेद बंद करत ना? हाँ। का गाड़ी छेद बंद कइले बा? एक मिली हमरे गाँव में बहुत पोकत सर, बहुत पोकत है। अरे भाई, कैसो कौनो प्रकार के छेद होई ना, ओका हम चुटकी में बंद कइ देइत है। रुका, अब्बे हम ओका तोरे लगे भेज देब, हाँ? हाँ, हमार नाम है बाबा टिल्लू, छेदा बंद करे वाले। ठीक है। हाँ। कुछ बेचत ओचत नहीं है? छाता बेचत है, ठीक बा? छाता बेचत है, छाता फाट हो, सियावा, ई सब अपन काम है, ठीक है? कौन छतवा देखावा तो? ये यहाँ एक नंबर छाता वगैरह का देख लेबा ना, जान लगे है तो का बताओ, देखा यार, देखा। रुका देखी। हाँ। घाम तो बचावत बा, अब पानी बचाई लेके नहीं आए। अरे भाई, घाम, शीत, पानी, जाड़ा, बरसात सब बचाए। हमार बात सुना कर, तोरा तारा जिन, ठीक बा? तोरा तो नहीं भाई। बहुत महंगा छाता है, हमार बात ध्यान से सुन ला। हाँ, ठीक बा। सुनबा? हाँ यार, बतावा। पहले हमरे दादा के बाप एका ओढ़त रहेन। हाँ। फिर हमरे दादा, फिर हमरे पापा, फिर हम, ठीक है? जानता, हमार कइयो पुश्ती पार के सब बारिश में एकर मजा लेहेन है। तो केस तब एका बेचत हा, तू चलावत हा, लड़कियो चलावे, तहार नाती पोता सब चलावे एका। अब भैया पैसा काम जानते हैं, घरे में राशन ना बा। रुका। हाँ। ठीक बा, एकर रेट हम लगा दी, जानता कितना? हाँ। अब पूरे पैर 20 रुपये। अरे, हियाँ तो रहा, तोरे बस का ना, जना गाजर मुरई ले जाई यार। अरे तो यार भाई, अच्छा तू बतावा ना कितना है रेट? तू मंडी में आया सब्जी ले? अरे यार, हम सोचे कि जान इतना पुराना है, कम दाम क होए। देखा, एक दाम नगद दाम है, मुन जानते एक रुपये छोड़ब ना। कितना? 200 रुपये लेब। 200? हाँ। कुछ ज्यादा तो नहीं होत बाटे? नहीं, देखो तो ना जा। 200 में नया आ जाए दो ठे। तो रहे तो जा। ठीक बा, ठीक बा यार, तोरे दादा के जमाना कह दे भाई। ला पकड़ा। वैसे सरो हमरे छाता ना रहा, लावा ही लाते खरीद ले दोटे। हमसे फालतू बकवास जिन करा, ठीक बा? पैसवा ना, उधार के लेबा का? अरे तू भाई रह देते ही, रुका देते ही यार, रुक भाई देते ही यार, क्या गुस्सा जात है यार? ला। पैसा रखे यार, नई नई नोट के कहते बा नाई। तेलवाई में बैठे रहे, वही पाए ही। तोहर बियाह भरा का बे नया नया? हाँ, नया नया भा। तब तो भाई तोहर मेहरारू एक नंबर हो, कहाँ से नई नई आवे ना, हम देखब। नहीं यार, तू जा, अपन साइकिल उठा, निकल, हमारे यहीं से निकला, निकला। भाई एक बार दिखाई दे। ए, का देखबा? बस एक बार। अरे भाई, मेहरारू और देखा थी लड़की, मनई मान से तू ना देखते। और बतावा, हमार तहार कौनो रिश्ता है? पहले हमार बात सुना। हाँ। आपन मेहरारू ना देखाउबा? नहीं। ना देखाउबा? नहीं भाई। ना देखाउबा ना? क्लियर है, ना देखाउब। तो एक काम करा, अगर ना देखाउबा ना, हाँ। तो हल्का से ओकर गाल छुआ दे। अरे ससुर की नाती, तू पूरा छुए चाहत बाटा का? तू साइकिल उठावा, निकरा नहीं छाता ना, तोरे गाड़ी में खोल देबे। निकर, निकर, निकर। 200 रुपये में छाता मिल के बाटे। अब हम पानी से बचब, घामे से बचब। रुका, चली अपनी मेहरारू दिखाई छाता तो। क्यों रे? ए, पन्नो आशिक ना आती। अब पन्नो आशिक ना आती। अरे बाटा ससुर नैतिक भगवान के लेके पहुँच गया। अब पूजा पाठ कराई। का है के चिल्लाता है भैंसवन की ने? एक बात बतावा। हाँ। केस हमेशा घर में चपका रहत है मेहरारू ने यहाँ? चपकत रहबे करब, आजकल समय नाहीं जानता है कितना खराब चलत बा, केकरे खिंगे जाए उठी बैठी। समय? समय तो ठीक चलत बा, लेकिन हम घड़ी नहीं लगाए बाटी। आजकल समय बहुत खराब चलत बा। अच्छा, कुल छोड़ा, देखा छाता लीन बाटी, कैसन बाटे? छाता लीन है तो अपने गाड़ी में डाल, हमसे का मतलब है? अरे ससुर की नाती, एम्मे के छाता ना पूरे गांव भरे में केहू के नाई बाटे। अब पूरे गांव में एकर लेके टहरब, रौला बनाउब, रौला। ऐसे बोलता है जैसे हेलीकॉप्टर लीन है, रौला बनाउब है। तो तोहरे बारे में के? हमरे छाता बटबई नहीं की है। तब? ये तो छतवा पुराना है। हाँ, तो पुराना लीन है ना, 200 रुपये के। तब का आई हमरे घरे दिखावे, नया लीन होता त आई होता दिखावे। हाँ, तो तुहूँ एक पुरान लेके दिखाई दे में के। हाँ, ठीक भैया, जौनी दिन लेब ना, वही दिन लइयो, तोहे गड़िया में ना डाई दे, बताया तू। अच्छा, देखा, ठीक बा कि नहीं? हाँ, देखे में ठीक ही लागत, बोला पकड़ा, हम चेक करब एक मिनट ही रहा, आवत ही हम। हाँ, हाँ, आवा, आवा। हाँ। ठीक तो लागत ससुरवा। कौनो कमी नहीं आए हमरे छाता में। एका खोला। हाँ। का करबा मैं? अरे देखत है चुए कि नहीं चुए। तोहार छाता चुअत बा जानता है, छाता तोहार खराब बा, छाता ना सही बा। रुक भैया, थू, इधर आओ। निछान सारे पगलेटे यहाँ कहाँ? का भा? ए, छाता सारे में उल्टा लगता हराब, सीधा लगता हराब, हाँ? अच्छा ही उल्टा है। अरे सारे नहीं रह गया निछान बरधा एक बरधा। तबे कहा तरह जाए के पढ़ ला, एक पैसे के दिमाग नहीं बाटे। ये सब पानी चुए ऊपर से, ऊपर से। ऊपर से? हाँ। ऐसे? हाँ। देखत बाटा? पानी चुआ तो तोहार छाता सही ना है भाई। अरे, तोहिन तो बड़का इंजीनियर, हमार छाता नंबर 1 बाटे, एमे छाता केहू नाहीं बाटे। जात बाटे पूरे गांव में टहराए, सब में देख देख के जरिही। हाँ, जा, जा। हटा, हट। साले नहीं तो। चूतिया सारे नहीं ते। चला, यहीं दोपहर में इतना बढ़िया सोवत रहे, नींद खराब कर देना हमार। मशीनी वाले नदी गाड़न पानी देत है न बाटेन, बेहन कुल झुराए के राठा होइ जाती है, लागत आई हूँ बार हमार धान न लग पाए। ए भैया, हे, हे, रुका, रुका, रुका। इहे घर है, लियो छतवा दा हमार। केस छाता, केकर छाता, केस घर भैया? अरे तोका छाता देहन है देइ बरे ना। अब पगलाए गई बाटू का, एका छाता हम खरीदे बाटी, अब पूरे पार 200 रुपये के। अरे मजाक जिन करा, तोका मिस्त्री देहे होई ना, कहे होई जा उनकर घरे उनकर छाता पहुंचाई। कवन मिस्त्री है? गाँव में एक मिली आए रहा, छाता बनवावे बेचत रहा, उस खरीदे बाटी। हाँ, हाँ, उही त कहा त, उही त आपन छतो देहे बनवावे बरे, उ बनवाई तोहका दई दे होए, तू अपना लई लेता, हाँ? अब पगलाए गई बाटू का भौजी, अब पूरे पार 200 रुपये दीन बाटी हम। भौजी, छतवा बन गया? हाँ, हाँ, बन गया, ले बिट्टी, ले ले। ए, ऐसे कैसे ले ले जब हुआ? 200 रुपये दीन बाटी छाता के। अरे हे करिया, हे मारब ना, तोहर करिया पूरा झड़ जाए, छतवा हमार है ही। केकर है? हमार है भैया छतवा। तोरे बाप का है, तोरे महतारी का है, पूरे पार 200 रुपये दीन बाटी, खरीदे बाटी तब छाता। हाँ, तो नदी गड़ू छतवा जब हमार है, कैसे तोहर हो गया? ए देखा, कटाई ने दबावा, एफआईआर के कि ना, अब पुलिस बोलवाई दे भाई, जब परे चार लाठी ने अपने आप सही हो जाबो। एफआईआर तू दर्ज न करबा, एफआईआर हम दर्ज करब। भैया, हमरे सामान लेके हमरे सबसे बहसबाजी, हमरे सबसे झगड़ा करता है तू। हम दे रहे तू अपन सामान? हम तोका ना दे रहे, लेकिन सामान तो हमरे याटे। जना नहीं कहा हम खरीदे बाटी 200 के। तू जैसे खरीदो बा, तैसे खरीदो बा, चल हमार छाता दा। तोहू जेका दीन बाटू ओसी जाए के ला, हमसे ना। दे दे हमार छाता सीधे से। अब हाथ ही के पीट दे भंगना हो डब्बा कहीं। हम कुल समझत हई। सुन, सुन, सुन। देखत हूँ, देखत हूँ। नाही दे दे और 500 रुपये ले जा, दे दे, भले ले जा। चला इनका मिस्त्री नदीगाड़ू क बताई थी।